बुढ़ऊ के लगा फोन करी, बहुत दिन होइ गया बतुआए नाई उनसे। और ना हो, पता नहीं काव करत हिन कि नाई, संध्या बंध्या छुट्टी जब होए तब फोन फान कैली हमरे लगा, हाँ, लेकिन ओनहु जैसे कहेन दादा, का कही। अच्छा चलो लगाई थे, 9645398 6, लगाई दीन। Hello, hello. Hello, हाँ, का भा? का हो बुढ़ऊ, कब्बो याद वाद नाई करते हो हमें, हैं? कब्बो याद नाई आवत हमार का, कि कहो दूसर मिल गए तुम्हें, हैं? कहूँ कौनो दूसरे के तो फंसा नाई लिहो बुढ़ऊ, तबे तो हमें भूल गए, कब्बो फोन नाई करते साँझे सुबेरे कि लाओ फोनवा कैली है। अरे जा बूढ़ा, तू हमेशा ना सकई में रहबू, हाँ? मने कमवा रहत है हमरो, हाँ? कमवा करी कि तोहसे बात करी, बताओ, हाँ? थका हारा सुबेरे काम करो, शामे का आओ, खाना पीना बना के खाए के सोई जाओ, हाँ? और तुम का तोहसे बात करी, तू ही बताओ। अच्छा बताओ, का करत हो? कुछ नाई करत रहिन, आराम करत रहिन, अब जात ही ऑफिस में। और बताओ, ठीक हो कि नाई हो? काव ठीक है, काव बताई तुम्हें? काहे, का भा, बताओ? जनते नाई बुढ़ऊ, दुल्हनिया धई देता बंद खाना बनाए के, फिर उहे ठंडा ठंडा खाना खाई थे 2-3 दिन से, तो उहे ठंडा ठंडा खाना खाई के हमार गटई गए बा बैठ, हाँ? तुम दुल्हनिया कौन गलती बा, उ तो बनाए धई दिया था, हाँ? गरम जब वो बनावत है तो गरमा गरम खाई लिया करो, हाँ? अरे वे 8 बजे बनावत ही, रख देती 8 बजे, हमें लागत है भूख 10 बजे, ठीक बाटे? हाँ, तो हम 10 बजे खाती तो तब तक पनिया एकदम दलिया वलिया एकदम पानी होइ जात है, जौन ठंड ठंड, हाँ, भातवा वातवा कुल रोटिया वोटिया, हाँ, तो खाए नाई मन कहत है। अरे तो गरमाई लेवा करा खुद। हम काहे गरमाई है, हम नाई गरमाई वरमाई बा। अच्छा ये बुढ़ऊ, I miss you. हमहू का I miss you. और उहो। का और उहो, बताओ। अरे उहे। अरे का, साफ साफ बताओ तू नाई। अरे जौन उहे लड़कवे लड़की बोला थी ना। का बोला थी ना? अरे I love you. I love you too. अच्छा ठीक बाटा, रखी था, हाँ, बाय। हाँ, हाँ, ठीक बा, बाय। का हो अम्मा, के करे रहा फोनवा? अरे दुल्हन, उहे तहार बापा रहिन। अच्छा, ऐसा का करे आए हो, बताओ? अरे, अरे, तोसे खाना पूछे, का बनी अम्मा? रोज तहरी पसंद का बना था, बताई दियो का बनी। तो आज अपने पसंद का बना लियो। वैसे या दीदी बगलिया का बनत बाटा? अम्मा, हमें नाई पता बाटा। हाँ, तो जा देख आओ ना, हाँ? जाई का अम्मा? आ जाओ का, ई दीपलिया सूंघ लियो, हाँ, का बनत बाटा। अम्मा, तू सूंघ के पता कर पाइबू? हम सूंघ के खाना नाई पता कर पाइब। हाँ, हमसे ना का पता करे के। जा पता कर आओ का बनत बाटे उनके घरे। अच्छा ठीक बाटे, हाँ, हम जाता है, हाँ, जाता है, सूंघ के पता करे जाता है। और तू, हाँ, तू जाओ तैयारी करो तब तक, ठीक बा? हाँ, ठीक बाटे अम्मा, जा जल्दी से। बाप रे बाप, वहाँ केतना मनई रहिन ददई, उहीं कैसे करतिन? अब यहाँ कौन आई बाटे? यही कैली था। अब देखो लिखो बात नहीं बाटे। हाँ, ना, यार तो नहीं बाटे। इहू ओरियन नहीं है ना। आह, अब जाए का आनंद मिला। आह। ई कौन चीज का बदबू आवत बा ददई? हाँ? ई कौन सड़ा सड़ा बदबू आवत बाटे? ई मेर तो बदबू जैसा कि मूली का पराठा हुआ था। हाँ, लागत बा मूली के पराठा बनत बाटे इनका घरे का। मूली के पराठा बनत बाटे, लागत बाटे। हाँ, ये का सोचा रही? ये सोचा रही कि जैसे मूली के पराठा में ना बना पाई बा हम। हाँ? हाँ, हमसे चूतिया, हमसे होशियारी करिया या। चला देखा, तू मूली के पराठा बनावत हो, तो हमहू मूली के पराठा बनाई था। हाँ, हमसे होशियार हो तू का? हाँ, चलत है, पतोहिया से कहत है, मूली उखाड़ लाई खेते में से, घिस उस के, एकदम अच्छा से निचोड़ के, छौंक के, आटा सान के, मूली के पराठा बनावे, मस्त तरगा, एकदम तीखा तीखा चटपटेदार, हाँ, उहे खाब दबाए के एकदम हम, हाँ।